है कैसे खियला जैबू सावन में कजरिया, बदरिया घेरे आवै ननदी। हे हा दादा, बेलौजिया में फोन खरखरान किया हुआ। Hello, hello, hello. हाँ बहिनी, और कहो हाल चाल बच्चा? कल्हियाँ से लगाई था, उठावत नाई हो। या हमार अम्मा है। हाँ अम्मा नमस्ते। सुखे रहा बहिनी, कल्हियाँ से लगाई था बच्चा, फोनवा नाई उठावत रहू तो। अरे वो अम्मा बहुत बिजी रहन। अरे और कहो रे अम्मा, हाल चाल ठीक ठाक है? हाँ बचवा, हम ठीक ठाक है, आपन सुनाओ। अपनो ठीक है रे अम्मा। यह गोरुआ है के दूध आए रहा, उनके गाय बच्चा दिया हुआ है, तो बूढ़ा कहीं कि खीर बना डारो, सब खाए लिया के कटोरी, तो वह अम्मा अपन हिस्सा में लेके बैठी रहन खाए रे। अच्छा बहिनी, अरे बहिनी, यह फोनवा करे रहन कि तनिक चली आउ तू, तोहरे भौजी का उ सदिया का का बोले एनिवर्सरी है, उ जौन बोले शादी का सालगिरहवा, तब कहीं कि ना हुए फोन कई दियो नंदियो चली आवे तो बहिनी, और अगर मौका हुए तो दामाद जी का लेकर चली आउतियो बहिनी, अपने भौजी के शादी के सालगिरहवा मनाई लेतियो। अच्छा तो ठीक है ना अम्मा, तरक हम खिरिया खाए ली, ओकरे बाद जाके उनसे पूछी, कहिहैं तो आइब अम्मा, ना कहिहैं तो कैसे आइब? अरे अच्छा बहिनी, लड़ाई झगड़ा ना करो, भैया से अगर लावे का तैयार होइहैं तो चली आयो, और अगर नहीं लावे का तैयार होइहैं, ना निकोर करिहैं तो चुपाई मार बैठी रहो, का करबू? हाँ, हाँ, ठीक है अम्मा। अच्छा बच्चा काटो। अच्छा अम्मा नमस्ते। ये सुखी रहा हमार पुतवा। खाई ले खिरिया तब चली उनसे कही। सबसे अच्छा ऑप्शन यह रहा, पहले धै उठाई लिया तब मर्दस कहा है। धै उठाई लिहन दादा, निश्चिंत भयन, अब चली कही उनसे। ये दादा, ई ललका जीजी का फाट परी। हे दखिनहा, अरे हमें एक ठो साड़ी अपने में से दे देतू भली भइल, वह गुलबिहवा है ना, तू जनते हो हमरे गुलाबी रंग केतना अच्छा लागत है, पसंद है, दे देतू भली भइल, चली जाए, हमरे भतीजा के बर्थडे है। और देखियो भाई, एक बात पहले कह दी था, बहाना सहाना ना मारियो। अच्छा दादा, तोहरे हमरे अक्का लागे पड़ गए। मने हमरे भाई का पहिला पहिल शादी का सालगिरह है, जौन बोला एनिवर्सरी। अब अम्मा हमरे फोन करे रही, बहिनी चली आयो। हम दादा धै उठा के बहिनी अपने मर्दे जात रहन, कहे कि मने लेके चलो। अच्छा हो ललका जीजी, तुहन निहाय मेर का बात करे लागलू। तुहे मालूम है कि गुलबिहा रंग हमें कितना पसंद है। गुलबिहा साड़ी हम तुझसे पहले कह रहन कि हमरे नैहरे कुछ परी दादा, तो यह पहन के जाबे। अरे भली बा, हमरे काले रंग का साड़ी है, वह तू ले लेती। करिया रंग तू पहनबू दखिनहा, तोहरे ऊपर जौन मेर नीक लागी और नजराबो नाहीं करबू। एक बार तू हमसे कहत रहो कि दादा हमरे नैहरे मिली बड़ी टनहीन बा, नजरहीन बा, नजर आई देली। अब कहूँ जो ऊपर के सामने ना, तो करिका साड़िया पहने रहबू तो केतना नजर टोना मारी तोहरे लागी नाहीं। हम बाऊ ललका जीजी हकुल मनाए फसब दादा, जौन तोहरे रहा तू आपन पहन के जाओ, जौन हमरे हा दादा तौन हम आपन पहन के जाई, ना लेनी ना देनी, होई दियो चाहे ना दियो। हाँ, सबके देरानी जेठानी में इतना चलत है कि वो उनका पहन ला उनका, लेकिन हमरे घरे घबराए ना है, जौन हम दीन आए है, एकर हम ऐसन बदला पूरा करब कि देखियो। हाँ दादा, ऐसन जेठान दयु कहूँ ना दिहन दलिद्दरी नियस। जौन इनके आटे जुरे तौन यह पहने, जौन हमरे आटे जुरे हम पहनी, का कहूँ मांगा है? वाह, किस तान तुरत जाती, जाती नहीं। जाई देखी दादा, हमरे दुल्हा कहाँ है, हम कहीं वंसे निकरी। वाह, आवत यहाँ लपकली, अब कौनो डिमांड करी, हाँ। हाँ, सुननी बप्पा रे, कुछ जान पायो है? नाहीं तो। अरे बतैबू तब तो जानब, कौन बात ऐसन होई गए? अरे बात यह है भला भाई कि हमारा मनैहर फोन करे रही हमरे भौजाई का, का बोला वो मैरिज एनिवर्सरी है, जौन बोला शादी का सालगिरहवा, कही है कि बहनी दमाद राम का लेकर चली आयो, तो ना होत तो तैयार होते हो, चली चलित। अरे यार, इतना बड़ा फंक्शन प्रोग्राम तो नाई है कि एनिवर्सरी मनावे चली चलो तू। अरे हमार मिठाई खा ले, घर भर मुँह मीठ कर ले, अब का एनिवर्सरी मनावत हाँ? अच्छा तू हमार नाई मनौते तो वैसे सबका जानत हो। उनके लोग का खुशी, उनके दुई परानी में दादा निभात होई, नाई लड़ाई झगड़ा होत होई तो एनिवर्सरी मनावते होई हैं। और तो के जेकरे मेहरारू मर्दे में टिन्ना फुन्ना हर घरी हुआ करत हवा, काम नहीं है। अपने सबका जानत हो, जैसे अपना ना हमार मनौते वैसे सोचत हो कि केहू ना मनावे। अच्छा, ई बताओ कि बियहवे में गटैया के चैनवा का करार करे रहन, बसिया ना खात रहन, याद है तोहरे? तो तोहरे सभे, तोहरे घर का मनई कहे रहे कि अरे अच्छा, आगे चल के दे देबे, तो हमार गटई का सीकड़ चैन जौन बोला है, अब वहीं जान लियो कि मने उधारे चलत है, ना होए लगे हाथ यही खुशखबरी में देवाई दो हम। बियाह हमार होई गए भैया लोग, बहनी लोग, लड़के बच्चे सब हमरे होई गए, अब ही सोने का सीकड़ इनके यहाँ हमार उधारे चलत है। अच्छा, तू निहायत बेइज्जती करत हो, मने बताओ, बपई, मने किया जिंदगी भर ऐसे दियत लियत हो, अब जौन पाए के रहा तौन पाए गो, जानो कि नाई? हमार माई दादा अब तुहाँ कती सोने के सीकड़ नाई गढ़ाए पाई हैं। जितना मिल जाए बियाहे गौने, वहीं संतोष मारो, बादी माना जीभ लपकाओ, ललचाहा मर्द। अरे यार, तू हमार मेहरारू हो, हमार वाली नाई कह सकत हो, इतना नाई कह सकत हो अपने बाप से कि बापा हो, सोनो सिकड़िया देवे का करार करे रहे हो, दियो नाई है, ना हो अब से दे दो पहिना। अरे दमाद होई पहिनब तो और उनके बरपा होई बाढ़ी। नाही बाऊ, नाई दे पाई हमार माई दादा, हमरे घर में तीन चार बहिन रहन, हम दादा केहू मर्द के नाई दे पाए, हमार बाप तो अब खाली तुहे कहाँ से दे दिया हो? दुई अखिया है, तीन अखिया है, चार अखिया है, नाई कर पाई हैं। नाई कर पाई हैं? चलो अच्छा जाओ, वह हमार करिका बुसटवा सफाई दो, करिया करिया पहन के चलबे। अच्छा, तहार आदत सोलनिया के बप्पा हमार नाई निक लागत, जब कहूँ चले लागो तब तू कहा लो जाओ कपड़वा सफाई दो, मने पहले मैं बताई दिया करो दुई चार रोज पहले। अब दयू बाबा देखत हो हरदम घेरे रहत हैं, कब बरसे कब पटात हैं। अब चली हम दुनिया भर का बिजली के बिल बैठत है, लाइट खोली, पंखा खोली, तब कुर्सी पे लटका के तहार कपड़ा झुरवाई। उहे अगर दुई चार रोज पहले बताई दिया करो तो पीछे धोए रही। अरे तो अपने तो बा कहत ही एनिवर्सरी है, मने अचानक बतावत ही तो का करी हम? इहो बतिया सही है। अरे हमरे अम्मा आज फोन की तो हम का करी, उन्हों का दुइ चार रोज पहिले बतावे के चाही। हाँ, तब अपने महतारी क गलती देउ, हमार नाहीं, जा सफाई देउ। चला दादा, कम से कम जाए तैयार भए। सफावे तो हम सफाई देब, झटकी झटकी पटकी पटकी झुरवाई देब हवई हम। जब होई तब तैयार रहिहैं नैहरे जाए का। जो छपरवा चुअत रहे तो कहि देली, "चलो हमरे छपरा छवावे खावा।" माई नहीं का नैहरे जात ही, जाए नैहरे। अब ऐसा नाई काम चली, हम्मै आपन गुलबिहवा साड़ी नाई दिहे ही, हम बदला पूरा करब तो पूरा करब। आज इनके मर्द के बुस्टे में की रुपया हम निकाल के छोड़ब। हाँ, धरन तो ब्लाउज में। देखी कौनो ओर से आवत तो नहीं है, नहीं आवत, लाओ निकल जाई, भाग जाई, पाई गयन जेब गरम कइली है ना आपन, अब हुआ कचर धुम्म। लाओ बाऊ, चली हाली सफाई दी वनका। लाओ जाई दादा सफाई दी है, ई तो कुल खट्टाहिन आवत हवन का, न जानी कैसन उड़साहिन उड़साहिन गन्हात है। सुधे घाम नहीं देखा पो तो लइहैं पसीना है वैसे टांग दिहैं। हैंगरे में कपड़ा सजावे के बड़ा ढंग है, अब अगर इज्जत नाई करे जनता, लई चली मरी कुल धोए सफाई दी, का करी आखिर। अब मलकिन, मलकिन, मलकिन कहे ना सुनिहैं। या दखिनहिया, दखिनहिया, दखिनहियो कहे ना सुनत ही। सलोनिया क अम्मा या। हो, सलोनिया बप्पा, कुछ बोलाए हो का? अरे हाँ, यह बोलाए रहन कि कही थे कि चार चक्का निकारे लायक तो नाई है। ना हुए चली चलती दुई चक्का बस। अच्छा, बइकिया से, हाँ? हाँ यार, दुई चक्कवे से जाए के परी। काहे से कि अब यहीं घोलौआ के अपने गाँव में मोझी जाई। नहीं दादा, तब कुल तमाशा नाई करे के किराहे मोझी जाए। चलो, दुई पहिए से चला जाए और काओ। वह तो हमहू सोची था। अच्छा सुनो ई, वही जौन चेका वाला बुसटवा हमार रहा, थोड़े कलका छुई का है, वही मा 1000 रुपया रहा यार। अरे मोरी मैया, अरे सलोनिया के बापा, ई का कहत हो? मने तहार एक भूसट के कहे तहार कुल भूसटवा सफाइन भला भय, एक चवन्नी नाई निकरा। अरे नास भा गलाय डारिउ का, मने नोट रहा, 1000 रुपया रहा, 500-500 के दुई नोट रहा, कहती हो चवन्नी। अरे हमार कहे के मतलब है कि मने जैसे देखो, चवन्नी का मतलब कि मने हमार चवन्नी नाई रहा कि मने 1 रुपया फूटी कौड़ी नाई रहा तोहरे जेबिया में भला भय। आ दादा, हम सुनते हुआ होई गन, तू जौन मेर का बात करत हो, अपन जेब हुआ बटुआ टाई लिया करो, तब हमें कहा करो धोवे पीछे। का भा दादा, का तोरे दुई परानी में बाझी का बोलिया सुनात है हुआ वसरवा तक? मने देखती हो ललका भौजी, इन्हें कहन जाओ हमार बूसट धोए दियो, जाबे ही नैहरे इनके भाई का मैरिज एनिवर्सरी है। अब कहन जाओ धोए फींच दियो, झुरवाए दियो, तब तो पहिन के चली। अब ये का की हमार नोटिए धोए दी कपड़ा में। अब कहती हो हमें रुपये नहीं रहा। अरे हमारा ललका जीजी, मने देखती हो हम सुनता हुआ होई गन, हमा मने इनके जेबिया में फूटी कौड़ी नहीं रहा। अब्बे कि तो उठा के पहाड़ी, चार पहाड़ी भिड़ाई दी इनके। चाहे मारो चाहे गरिया, चवन्नी नाई रहा हमा। देखती हो भौजी। अरे हे देवर बबुआ, मारे वारे के नाव ना लियो, चलो अच्छा चोराई तो तोहरे मेहरारू हो, ओकर कौनो है। अरे मेहरारू हो तो मर्दे के रुपया चोराई ले, कौन बात भाई? मने मर्दे मेहरारू में तो पक्का हिसाब होए के चाही। या ऐसा थोड़ो ना मनिहैं, अभी पहले ही दाई चोरी करे ही, पहले ही दाई ना घवा दी, नहीं पाए जे मन पर का। हाँ, पायु तो घपकौआ। अरे दादा रे बपई रे बाप, हमें रुपया पैसा करती है मारा था। डोली जाओ, डोली जाओ, हमरे निगाह के लग से तू डोली जाओ, मने तू हाँ हम नैहर कराइब। नहीं गई अब फिर पाइबू। भले ना लइका जाए, हम इनका रुपया चुरा लिया ना। भौजाई, मार दीस ना पैसा। अरे का करी देवरू, अरे हम तो अपने अखिया देखन हा हो निकाल के ब्लाउज में खोसत। नाई जनते सोचे होइहैं कि अरे हमरे भाई का एनिवर्सरी है, लइका चलब छौंका भूजब उड़ाइब। तनिक वहाँ भौकाल देखाइहैं कि बड़े पैसा वाले घरे ब्याहल है। नाई जनते वही भाई भतीजे दी हैं। अरे ललका भौजी, अब कहू ना, जाए दो, चोराए ली, चोराए ली, लेकिन अब हम्मे तो विश्वास होइगा, अब हमसे 1 रुपया ना पावे पइहैं कि चोराए लें। अरे जाए दे देवरू, मने हुआ तोहर मेहरारू चोराए ली, ओकर कौन है, लेकिन अब जाने तो अपने मन मा के चोर पा है। हम लए तो ना जा भौजी वन्हवन के नैहरे। तो भैया एक काम करते हो, चला चलते हम ही हमरे नैहरे छोड़े हो, तो हमरे भतीजा के बर्थडे है। चलो भौजी, तैयार हो, काहे नहीं छोड़ी आई? हाँ तो ठीक है भैया, निकरी था हम अब, लइका आई था बाइकवा। हे भैया, अरे छोड़े के नाई है, साथे हमें लिहे आयो हर से। चलो चलो, साथे चलब, साथे लिहे आइब, ओकर कौन बात है भौजी? हाँ तो है भैया। चोट्टिन कहानी कहाँ करे, हमरे यस मेहरारू केहू ना मिला चोट्टिन। नैहरे जाती, लई जाइत एनिवर्सरी मनवावे उनके भाई भौजाई, लुआठ चला जा। आज तो बड़ा बढ़िया आग लगाएन, का जाने रही, हमें गुलबिहवा साड़ी नाई दिए रही, वही दिन से हमार पारा हाई रहा। कस के तो देवरू गहबे नाई किहिन कि गहि का मरता। गहि का मारे हो तो भुबनी उबनी कस के फुटत तब और मजा आवत। चली था देवरू हमरे तैयार होइगा, हम लई जाए करते हमरे नैहरे, मटक मटक जाब। बुझरो नाई का देवरानी हुआ साड़ी मांगन नाई दी। हाँ, एक ठो हमरे गौधा मर्द है, कहूँ जल्दी लई जाए तैयार नाई हुआ था। हम अपने मर्द से कहे नाई, हमरे देवरू नहीं खा। अरे देवरू, का होई हो, तो आवत ही है तोहरे। आवे दो, आवे दो भौजी, वो हमरे नजर से गिर गई जब मेहरारू मर्दे के रुपया चोरावे लागा। कौन मेहरारू? ई का हो? हमरे दाईं हम्मा लइ जाए के रहा, हमरे नैहरे तोरे पाँचों पीर आवे लाग रहा, मारे हो भुगनी फूट गए रहा, दर दवाई लगा लगा, कैसो डीएस खाए खाए हम सुखवान है। और भौजाई नहीं तोहरे बड़ा जांगर होई गए, लेके चल दिए स्कूटरी निकारी का। हमें तो लागत है जैसे हमसे निक तोहार भौजाइये तुहे लागे लागे। अब देख लो दौरू, ये निशाना कहाँ साधत ही, समझो। अब्बे अगर रिसिया लाग तो अब्बे ही बैगवे ले ले, दे बैग, दे बैग, अब हम मारबे ना। आओ तनी छुई के देखो, ई झउआ तारा दबाई देबो, बैठ जा भुमुक के वहीं, ऑक्सीजन के कमी से तोहार परान निकल जाई। देख लो, मने क्यों कही ये देवरानी हो कैसन कहत ही जेठानी के। हट जाओ, हट जाओ, तू रास्ते से हट जाओ, जौन तुहा करे का जाओ करो। हट जाओ, जाए दो लइका भौजी का। हाँ, हुआँ हमरे नैहरे केक सेक कटी जाई तो हमें जाए कौन फायदा हो? हाँ, जान पर नैहरवा केकवा तुही लइके जाबू तब कटी। ई हुए दखिनहिया भौजी नाई हटी, कहो तो स्कूटरिया चढ़ाई दी खड़ा है। हमहू के लागत होगा करही के पड़ी। आ जाओ तू अन्ना लइके दादा, अन्हरा का आगे रोओ, आपन दीदा खोज, जस करी तस भोगी। बहुत ही तानी हई। गई डोली तो ना कही तो स्कूटरिया पे चढ़ाई देब, ऊपर ना डोलत यहाँ से। हमहू के लागत है, चढ़ाओ जब कहो कि ऊपरा चढ़ाई देब तब भागी हैं, जानत रही चढ़ाई दी हैं। चलो देवरू। हाँ, हाँ भौजी, चलते है। अरे हमारे देवरू, अरे ना तुहे मेहरारू नीक मिलिस ना हमें मर्द। हाँ भौजी, उहे कुल हमरो दिमाग में चलत है, लागत है जोड़िया उल्टा लाग गए रहा, लागे के रहा सीधा। उहे तो। चलो भैया ना, केक सेक जैसे कटी वटी खाए पी के बस ओहर से निकर दिया जाई। ठीक है भौजी, जैसे जैसे तू कहबो वैसे वैसे हम करब। का हो, तू कहाँ गए रहे हो? कोनो काम रहा का? अरे तो का कहूँ बिना कामे का चली जा? अरे हमार मतलब यह है, कहे के तू मने कहूँ गए रहे हो, कोनो काम रहा का? अरे तो भला भइल कौन मेर हमार मरद हो तू, हमहू समझाई थे कि बिना कामे को कहूँ जाई, काम रहा तब्बे तो गन। हाँ, दवाई लेवे गए रहन। अच्छा चलो ठीक है, आओ। हाँ, पकड़ी अपना ना कहूँ लेके जाई, हाँ, जा, जा लेवे लागत है। या ललका भौजी, भौजी, तनी एक गिलास पानी ले आओ तो। अरे हमार देवरू, तू कहबो तब्बे, ओसनाई हम भला दादा तुहे अपने मन से पानी देबे। हले पियो, मांगे के जरूरत नहीं है। ये हमार देवरू हमरे हाथ में पी लियो, पियो, पियो, लगा है मुँह, पियो। हाँ, ये बापा, ये ऐसा पानी पीता है कि खुदा नहीं खास्ता न जानता है। हो देखो देवरू, मने अब देखो तनी अपने मेहरारू खाल, आइ का पवारा गावे लागी। मने हमार देवर हुआ, हम अपने हाथे पानी पियाई देहन तो कोनो बुराई होइगा का? 20 हाँकर गोहराई त तू तैयारी बना के आवेलू, यहाँ तनिक भर सूं से सांस ले लो तो भौजी हाजिर होइ जाएली। हाँ तो हम मेहरारू होई, मेहरारून का टाइम लागत है अपने मर्दे के बारे में। आने के मर्दे के पानी पियाओ को तो हमहू के देखो कितना फारवट, इससे जैसा सांस ले है तैसा हमहू लेके पहुँच जात। अपने अउ आने में फरक होत है। हमरे जीते जीत मने, तू धंसी गयो, धंसी गयो सोलनिया बप्पा, तू धंसी गयो। मेहरारू बड़ा, मेहरारू खाते से पानी नाहीं पियत है, भौजाई खाते से पानी पियत है। देखो दखिनहिया, हमें तोहरे ख्याल के जरूरत नाहीं है, ठीक है? भौजी ही हमार ख्याल करे करती। हाँ, हाँ, हम खूब समझी थे, कुछ दाल में काला तो हइया है, अपनी अनाड़ी नाहीं है। अरे जा तेल मलिशिया करवाओ। ई का तू बोलती हो, हो? अब राखी लगा के हम तोहार दखिनहा जबनिया ही चले बका जान लिहो तू। का रे दखिनहिया, त हमरे भौजी का ऐसे उल्टा सीधा बोलबे? बता त हमरे भौजी का ऐसे उल्टा सीधा बोलबे? ई तो कुल बहुत आगे बढ़ गई भौजी, हमरे बारे में उल्टा सीधा कुल सोचत ही दखिनहिया। हाँ, हम तोहार मनसवा कुल देखा तो तू सोचत हा, अरे तू सोचत हो कि दखिनहिया जहर खा के मर जा, हमार फैलहर होई जाए। ज्यादा जो तो चपर चपर करबू दखिनहा, बही गिलसवा लेके दे मारे मथवा थपकाई फाट के चिहराए जाई तोहार। अरे अगर गिलसवा लेके हम्मा मारबू ना, उल्टे गिलसवा फेंकब बस, ठोड़वा भुहनिया जौन जुल्फिया निकारे रहत हो ना, तोहर मुँह पाछे उठी। चल अच्छा दखिनहिया, चल, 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 डोल जहाँ से, भाग जहाँ से। चलो चुपाई मार के रयाल हरदम ना करा करो। भौजाई हुए पानी पियाए नहीं दे, तब पकड़ टनक गयू। हाँ तो आज के तारीख से हमरे मर्द के छुइहा ना, वनहु के मर्द है, लड़के हाँ जा अपन संभारा। ये तो बाऊ बड़ा नरक कइ दिहीं हो। दादा, हम देवरे का पानी पियाई तो या जरी मरा, कहूँ चाट फुल्की उनके साथे खाए चली जाई तो या जरी मरा, दर दवाई करावे चली जाई तो या जरी मरा। रहो अभी ऐसा ना आई ठीक है। अब हमरे मन मा जौन चलत अब हम वैसे ह करब। घबराए ना, सारा जड़ हुआ गुलबिहवा साड़ी दे दिए होती पहिन के हम अपने नैहरे चली गए, ना इतना विवाद बाढ़त। अब जब बात आगे तक बढ़ चुका है तो अब सुधारे बढ़ी। और वैसो भी हमें देवरू अपने मर्दे से निक लागत हैं। एक तो रोज मोबाइल ताड़त ताड़त आँख खिया जात है। HD cartoon movie channel पर वीडियो नाहीं आवत है, मनोरंजन लई नाहीं पाई तो दिमाग अलगे खराब होत है। यह देखो, चेक करत करत थक जाइत है कि तो दोपहरिया का 1 बजे उनका वीडियो आवत है और कि तो 7 बजे रतिया में आवत है। दोनों टाइम या जाए आ जात है, नाहीं डारत है। पहिलवा अच्छा रहा, अपने मन से वीडियो देत रहे, लगातार आवत रहा। जब से लेडीज के हाथ में सौंपिन, तब से ऐसे डगमगाई गए। क्या का काव कहत है? वही हमें ऐसे कुल से का मतलब? गाँव के देवर हुआ, हम अपन काम बनाई। हाँ, सोचे रहन जोहलिक जियब तोहलिक देखब इनका हम वीडियो, यहाँ लागत हमसे पहले मर गए। अरे देवरू, अरे देवरू, कहाँ खोवा हो, हो? पिछवा से खेखारेन तो अगवा ठाड़ मन तब बनाए ताकत हो हमरे वरिया। अरे ललका भौजी, अरे ई कहाँ हमरे घर की ओर? अरे भैया, एक ठो तोसे काम रहा। तो दादा कान के का तू बैठे बैठे सरापत हो, मर जा, मर जा, हई हो, देखित सुनित, हमसे पहले मन लागत हो मर गई है, कुल कहत रहो दादा, तो हम कहन कि कवन ऐसन बात पड़ गई कि तू इतना रिसही परत हो। ओ भौजी, अरे ऐसन कौनो बात नाई है, केहू से घोर दुश्मनी हमार नाई है। है एसडी कार्टून मूवी चैनलवा पर जौन कार्टून वाला वीडियो बनाए खूब बढ़िया परत है, नंबर 1 का वजिया बढ़िया बढ़िया गावत ही सब है। अरे भौजी हम बहुत दीवाना है, तनी देख ली था तो पूरा दिना बड़े अच्छे से गुजरत है और मनोरंजन बढ़िया हो जात है, 10 मिनट का जियरा प्रफुल्लित हो जात है, खुश हो जात है। बाकी तो उनका वीडियो ऐसे ही ना आवत है। वही भैया मनइये हुआ केन कबो कोनो काम में फंसी गए हुआ ना आ पावत है और का। हाँ भौजी वह बतिया है। और सुनाओ हो ललका भौजी, कैसा हमें याद किहो? अरे भैया, यह कही था ना कि हमारे ठो काम करे का है, अगर हमारो कमवा कइ देबो तो जितना कहबो उतना रुपया तो हम मुँह मांगा देब, मुँह मांगा। बाकी तो केहू से चुगली चौपाटी बाटी ना किहो। अरे भौजी, हम केहू से ना चुगली चौपाटी करबे, अरे कौन काम हुआ है? अरे काम यह है भैया कि जौन हमरे देवरान नहीं दखिनहा, वनही पर यही तू अपने फोनमा से रॉन्ग नंबर कोनो अलगट्टे का लड़का बन के फोन करो। अब कहि देउ ऐसे कुल मने अब पलझावे वाली बात, अब थोड़ा कहना अधिक समझना, अब समझ जाओ। ओ, जा भौजी, अरे ऐसे खुल के कहि दियो, दखिनहा भौजी का ब्लैकमेल करे खां। अरे वह कुल मा हम बहुत तेज है, दिना भरे 8-10 मिस कॉल बिटिहनिन पर मारी होई थी कि कौनो उठावे, कौनो उठावे, कहूँ लाग जाए रॉन्ग नंबर बन के। कहूँ अगर कौनो बिटिहनी लगे लागियो जात है, तो मौके पर हम बहुत बढ़िया बतुआई लीत है। ई कुल मा हम पारंगत है। दिना भरे में तो अननोन नंबर से टुर टुर कान केतना लगाए डारा करी था। हाँ तो भैया, एक काम है, तुहाँ कह देख हमरे देवरानी लगे, ऐसन ऐसन बतुआयो कि मने अब काव का है। ठीक है भौजी, ठीक है, हम अपन काम कइ देबे, लेकिन एका जान लियो, 5000 रुपया तुहाँ हमें दिए के पड़ी। ई कई दिन के बात ही कहे, एक दिन बतुआए का है, 1000 रुपया ले लो एक दिन का। जाओ भौजी, के जाने 4-5 दिन लाग जा लगातार बतुआए तो, और तू ही तो कहू हम मुँह मांगा पैसा दियब। अच्छा ठीक है दादा, ले लियो 5000 और का, कोनो हिसाबन दियबे करब तुहाँ। हाँ, तो वैसे बात में दम रखो, जितना कहो उतना करहु के सोचो। चलो अच्छा ठीक है देवरू, हाँ? लगाई दियो। और देखो भाई दिवलिया कान होत हो कहत, हाँ, केहू जाने सुने ना पावे, हम ही तो ही जान के रहो। हाँ, हाँ, ठीक है भौजी, तू हमसे निश्चिंत रहो, केहू नहीं जाने सुने पाई। भौजाई, भौजाई तो हम मिनटों में पटाई ली वैसे। दादा, कहूँ हम ही ना पटाई यही देवरा। अच्छा भैया चली था ना, और हमार कमवा आजे करो, आजे लगायो, हमरे देवरानी लगे फोन, हाँ? अरे तो अब आजे से शुरू करही का है। हाँ तो ठीक है, अब हम ही अपने घरा जाई का है, और व्हाट्सएप पहिया नंबरवा सेंड कर देब तोहरे। हाँ, वह तो हमहू कहे वाला रहन कि मने दखिनहा भौजी के नंबर हमरे लगे है ना, तो कैसे लगाई? बस, बस, हम ज्यों गए त्यों अब तोहरे लगे व्हाट्सएप कर देब। तनिक नेटवर्क में बैठा रहो भैया। हाँ, हाँ, तू जाओ भौजी, हम नेटवर्क में रहब। हाँ, तो है। गा ठीक है, अगर ऐसे दुइ चार भौजाई मिल जाए तो बढ़िया कमाई हमार हो जाल करी। ए दादा, ई केकर फोन हमरे ब्लाउजिया में खरखरान। देखी तो, के हुआ? Hello, hello, hello. हाँ, बेबी, डार्लिंग। अरे, ई के हो तू हो धजरू? मने तोहरे लाज शरम है कि नाई हो? एक बियाहल थोहल लड़कोर मेहरारू के लगे तू फोन कइके डार्लिंग और बेबी बोलत हो। अरे तो क्या हुआ, बच्चे हो जाने से कोई बुड्ढी बुड्ढा थोड़ी ना हो जाता है। आवाज से तो लग रहा है जवान हो। अच्छा, धर, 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 हैजा काड़ा। त लागत है कि रॉन्ग नंबर लाग गया है तोर गलती वलती से, रख। अरे, ई के हो, हो दखिनहा? केकर फोन तड़क तड़क भड़क भड़क धरवावत हो? अरे, उ ललका जीजी कोनो हरामी हुआ, पहले कहता बेबी, फिर कहता डार्लिंग। और वैसे भी तुमसे कौन मतलब, तू का करे पूछे आए हो? हमार मैटर हुआ, हम न गरिया उरिया धई देबे। अच्छा, मने अब घर में रही था, इतना पूछ लिहन तो कुछ होइगा का? हाँ, तो हमरे बारे में तुहाँ परेशान होए के जरूरत नाहीं है, हम अपन सोच समझ लेबे, जौन कहे कोई कह देब दहिजरक। आ, वही दादा, सोझे के जमाना ना है, इतना नीक से पूछी थे, वही मेरे बोलत ही। घबराओ ना, तुहाँ भी आगे हम और होइबे। हाँ, वैसे दिमाग खराब है, दुकान कोने हरामजादे फोन आएगा, ऊपर से आए कर मसाला लगावत ही। हे भौजी हमसे हँसी बोले के समझावे क्या परी। अरे देवरू, तो यहाँ बैठ के गाना लापत हो, हुआँ तोहरे मेहरारू जौन गुल खिलावत ही केहू से, तब तो तहार ध्यान नाहीं वतना धरती। अरे, ई तो का कहत हो ललका भौजी? अरे दखिनहिया तो असनाई। अच्छा, तोहरे कहे पसही नाहीं परत है, कहियो जब अखिए से देखबो, कनवा से सुनबो, तब तो असही परी। मने हम अपने आँखी से देख के, काने सुन के आए न, कोनो लेवंडा हुआ, वसे बतुआती हैं, और हम जब देखी फोन काट दी। बाप रे बाप, भौजी, ओकर एतना मजाल, ओका हम रखबे नहीं करब। जाए, उ अब जैसे बतुआती, तही के साथे खुश रहे। जब ओकर एक मर्दे से पेट नाहीं भरे, तो 100 मर्दे से नाहीं भरी। ओकर खाई, अघाई, तब मजा आई। अरे, जैसे बतुआत ही ना भौजी, 4 दिन मजा लेकर ना छोड़ दीस, तो कहो का हो। ई बियाह गौन होल रिश्ता ज्यादा दूर तक चलत है, यह मेरवा के रिश्तवा ना चल पावत। चाहे वही में लड़ो, चाहे वही में झगड़ो, चाहे दोनों परानी कटो मरो, तब्बो निभई जात है पति पत्नी का, मर्द मेहरारू का। लेकिन जब कहू तीसरा का बिचौं में लई आवत ही, तो जहाँ जात ही तहाँ अघात ही। अब भैया, अब हम दुनिया भर का पवारा नाहीं जानी दादा, हम जितना अपने काने सुनेन, आँखी देखेन, उतना तुहें बताइ दिया था। कहियो तुहूँ अपने आँखी देखे, काने सुने दादा, तोहरे वैसे विश्वास होइ जाई। बाप रे बाप, सुनि के भौजी हमरे तरे धरती नाहीं समात है। मने बताओ, यस जुग जमाना होइ जाए, बिहल थोहल मेहरारू ई कुल करम करैं। यस मन के दिल लगी समान है कि मर्द के रहते दूसर मर्द हेर के ओसे फोन में बतुआ, कवन मजा मिलत हवन है। मने बताओ भौजी, आज दखिनहिया ऐसा करत ही, काल को ओकर बिटियो वैसा करी जौन पैदा करे बाय। हाँ तो भैया जान ले, जैसे ये केहू घर फूंकत ही वैसे उहो जाई केहू घर फूंकी और का। बताओ, औलाद का अच्छा सीख देवे का, तो लड़के का वनसे सीखिहैं? अब भैया तू जानो, तोहार मेहरारू है, सुधार पाओ सुधारो। अब ऐसे आगे हम और का कही देवरू। तू जाओ, तू जाओ भौजी, अपन काम धाम देखो, वरना हम मनई बनाई दियब। हाँ, मरद आछत कीन लेवंडस बतुआत ही। अरे ई तो हरमिया जीव कचवाए बा, न जानी कतना फोन आसा रहा था हमरे दादा, ई कचवाए दिया बा तना फोन कई कई। हेलो, हेलो, हाँ हैजा गाड़ू, नदी गाड़ू, का तू चाहत हो पहले ई बताई देओ। अरे हम काव चाहित है, तुहाँ चाहित है और काव। देखो, देख लियो देवरू, देख लो अपने आँखी से, लगाई ही फोन, ऐसा हर घड़ी लगाए रहत ही। तनी कहरिया मुहा करो तो। अरे बापा, ई हमरे दुआ आई। हे तनी रखो तो, हे रखो, रखो तू, हमरे दुल्हा ठाड़ भए। हाँ सोलनिया बापा का? अच्छा ई बताओ, ई कौने सारे से तू बतुआत थू? जैसा हम आए हैं तैसा कहत हू, अच्छा रखो तो, रखो, रखो, हमरे दुल्हा आइ गए। हाँ रे बापा, ई मने उ कान कौन हरामी दहिजरा हुआ, मने मैं इतना कचवाए बा, हम ओसे कतनो कही था कि हम भी हल तोहार लड़का वाली है, लेकिन नाय मानत है। तो वैसे हम इतना ना कही थी कि हमरे दुल्हा आइ गए, रखो, रखो तू तो, रखो, ऐसे तो आखिर कहन है। का जानी रॉन्ग नंबर हुआ कि मरत है के हुआ। अच्छा कहो दखिनहा, बहुत तू पाठ पढ़ावत हो सबका, तोहरे ही पर आवत है रॉन्ग नंबर, कहने हमरे प आवत हो? हमरे उ लोग का देखत हो कबो कहूँ फालतू बात करत फोने पहिया। वही नैहरे एक ठो महतारी से खोज खबर लइ ली थे, कहूँ भाई लगे, कहूँ भौजाई लगे, ऐसे ज्यादा न कहूँ, न कच्छु न कहो। ये भौजी ना, अब ऐसा नाई मनिहैं, ये बहुत आगे अब बढ़ चुकी हैं। हाँ भैया, मने अब देखता है हो। हाय रे बपई, हमें का मने झूठे झूठे परेशान करे हो। अच्छा देवरू, अब यही बाती पर जब ये उल्टा बात दो थी के परेशान करे हो, अम्मा क बुलाओ, बुलाओ, हिला दे, अम्मा क बुलाओ। या माई, माई रे, तनिक हियाँ आओ तो। का हो रे, का तोरे तमाशा करे हो? कैसन कचर पचर मचाए हो रे? हो, देख ले, हमें झूठा झूठा लगावत है कि तू कहूँ फोन फान से बातचीत करत हो। अरे रे मोरी मैया, अरे भैया, ई हमरे घर मा रहे लायक नाई बाय, ई लक्ष्मी नाई, कुलच्छिन होई के आए बाय। ओ देखो, ई तो अम्मा तुहूँ अनेक लोग के ओर से होई गयो। हाँ। अरे बाबू, हम तो जानत रहन रे कि खाली चोरे चंडाली बाई, तो छिनारी ही। छिनरही मेहरारू ना मिले धोखेबाज, जौन मर्दे का आड़े आड़े कहूँ बतुआए। ना कुतुइनी के जनम पाई, तो कहे कैसे रोटे रोट घूमिहैं, सोरा कुकुर पिछुआए रहिहैं, सस कैसे होत है। हाय रे बपई अम्मा, तू हमरे ऊपर विश्वास नाई करत हो। अब का बुजरी, का तोरे ऊपर विश्वास करी रे? तोका पतोह है, जानत रहन, मानत रहन, हमरे एतना एतना पतोह घर मा सनातनी, न जानी केतना पतोह है, आई गई, मरी गई, कौनो ऐस रही। माई रे, इनका एक्कै इलाज है। ये अपने करनी के फल पाए जइहैं, नाम छोड़ छाड़ दी, कहूँ इनका मौत हो जाए। जाए अम्मा, एक दाईं 16 दाईं कही था, सिवाय वही नैहरे के दुई टोक बतुआ फोन जुड़ता धई दी था, और इनका फोन दिन भर आई, टुर्र, टुर्र। जाए भैया, का खदियो दादा, ई हमरे घर मा रहे लायक नाई, बैठुआ कर खाए तब्बे नी खाए। और फिनो यका दोबारा लावे के नाव ना लिहो। वही दिन या बुजरो गुल बिहवा सड़िया दे दिए होती तो काहे बात बाजत? आई दे रही, होशियारी लगावत रही तब बताओ भगवान। माई रे, यसे कहि दे दखिनहिया से कि यही लागे हमरे आँखें सोलते होइ जाए। कहि दे आँखें सोलते होइ जाए, नाई पारा चढ़त है, अब गरम होई। अरे हे रे हे दखिनहिया, हे कुलच्छनिया, चल भाग चल, जब मर्दन के रिस लाग रहे तो उनके आगे नाई ठाड़ होए के चाही रे, पकड़ के भुभुनिया फोड़ दी अब्बे। अम्मा हमार कौनो गलती नाई है, झूठा झूठा अम्मा लगाए जात है, लागत यहाँ है। अरे चलाओ तू, झूठा झूठा लगा जात है, फोन में हाथ में लिहे और पकड़ी दुआ दत है बात। जाए थे देवरू, हमहू अपन काम धाम देखे। जा भौजी जा, हम जौन अब करे का उनका हम करब। वही तो हम चाहित है। अब तो हमें बढ़िया दिमाग लगावे के पड़ी, काहे से कि देवरू के नजर से तो दखिनहिया उतर चुकी ही, लेकिन दखिनहिया के नजर से देवरू अबहीं नाय उतरा है। एक तरफा मोहब्बत बना है अबहीं। दखिनहिया तो देवरू के चाहते ही दिलस। अबहीं तो दादा बात बनी सकत है। एकदम से मर्दे मेहरारू में बिगाड़ करावे का नतीजा कुछ औरो सोचे का है। हाँ, एक चीज दिमाग में आया है। चली था वैसे गेम खेलब, ऐसन कुछ खेला कराई दी कि छुट्टी छुट्टा हो जाए। अरे दखिना, अरे ई का सोचत हो? ई का चिंता में बैठी हो, भली मुँह बनाए हो? भली भइल तनिक तनिक मेहरारू मारते झगड़ा कौन इतना, हाँ? का टेंशन आत हो इतना? देखो ललका जीजी, तू तो कुल जानता ही हो कि मने हमरे ऊपर का भेजा था, ऊपर से तनी भर चली आयो जले पर नून छिड़काए। अरे भली भइल, अरे जले पर नून नाई छिड़काए आए, कुछ जानी पायो कि नाई? अरे हाय देखो, हाय हमरे मोबाइलिया में ई केकर फोटो हुआ, चिन्हत हो? अरे देवरू, अरे देवरू मतलब तोहरे भातरू, उनके मोबाइलिया में हियाँ रहा, सेंड करे रही कोनो बिटिहिनी, चुप्पे से दिलाई आया है। हाय रे बापाई, इहो कुलवा करत है दादा, तब्बे तो हम उन्हें नीक नाय लागित है। बताओ ले हाल, हमसे चोरी चोरी बिटिहनी राखे हैं। हाँ, अब देखो बहनी, तुहीं जानो दादा, फोने फाने से बतुआत हैं हो। तब्बे तो अगर लड़किया मांग लिया तो फोन नाय देता हाली। एकर मतलब कि एनहू कहूँ छौंकत भूजत है, तब्बे तो हमें झूठा लगावत है। अब बहिनी तू जानो वह जाना बहिनी, अब हमें तो यह लागत है दखिनहा कि देवरू के मनम खुदा ई कुल है, तो तुहाँ कहा था। तो एकर खुलासा हम करबे करब। अरे चीन्हा थे बिटिनिया क? सुतारिया ताको, चीन्हे कोशिश करो, के जाने तोहरे नैहरे वैहरे क होए, लाला तुहाँ जात रहे कोनो क पटा लिहा हुआँ। नहीं दादा, एका हम नाहीं चीन्ही थे कहाँ को, कोनो दूसरे गाँव देखात ही। तब तो मछड़ऊ दूसरे धारम बहत है, मेहरारू नाहीं नीक लागत ही। रहो उनका हम खबर लीत है, देखो उल्टा चोर रोजे रोज कोतवाल का डांटत है। कहो, तो हमें ई बताओ कि फोने में तोहरे केकर फोटो रहा? कैसन फोटो हो? वो कैसन फोटो? तनिक बताओ हो। केकर फोटो तो हमरे मोबाइल में देख लिहू, 24 घंटा हमार फोन हमरे हाथ में है। इत्मीनान से तू कुर्सी धरे हाथ में फोन पकड़ गया। अपना पकड़ गए रहू तब नाई। हाँ तो मने हम तो पकड़ गए, चलो काल रिकॉर्डिंग सुनवाई लियो, साइबर कैफे में चलो और पूरा रिकॉर्डिंग, जितना रिकॉर्डिंग हुआ था कुल सुनवाई लियो। अब तुहन दूध के दूध पानी के पानी होई जाई, जाने हो कि हम का बतवात रहन किए रहा, हम सिवाय ओका गरियावे के और कुछ नाई किए रहन। और तू का करत हो? तू तो साक्षात फोटोइया मंगवावत हो, सेंड मारत ही वहाँ से। का हो रे, का दोनों परनिया आज फिन बाझे हो? अम्मा हो, इनके मोबाइल में हियाँ बिटिहनी का फोटो आवत है दनादन। देखत ही अम्मा, देख ले, अपना कुल कुल करम कै डारे ही और गुल खिलावत ही अबहियों, और देख हमा कस लगावत ही। अरे दादा, वो अपना पकड़ के तो हमरे लड़को को उड़ावत ही और का। ऐसा ना है अम्मा, तहार लड़का नीक है दादा, रहो तू। हम्मे तो ई कुल ना बर्दाश्त है। जात है भाई लगे नैहरे, परी राह कट जाई हमार। देख रे बाबू, नैहरे गई। जाए दे अम्मा, वनका कट जाई तो हमरे लोग का ना कट जाई रे। तो हूँ गजब है, जात ही तो जाए दे, मैं अस मेहरारू कामे नाई है। अरे दादा, ई का हो देवरान, ई कहाँ बैग वैग टांग के चलू दादा तू? अरे कहाँ चला ललका जीजी, तू ना जानती हो का हमरे ऊपर भीजत बा। मने अब हम, मान ले हमार तो रुआंग नंबर आ रहा, हम तो दहिजर पुते का गरियायन, डांटेन, गांसेन, कैसे वैसे अपन पिंड छड़ायन, चले साइबर कैफवा में चाहे वका काले डिटेलिंग डरवाई दे, निकरवाई ले हमार देख ले। जब कर नहीं तो डर नहीं, हम ना वसाई ना जानी। अब अपना तो साक्षात वनके मोबाइल में हियाँ फोटो निकरत है। तब अब तू ऐसे बैग लिहे कहाँ जाबू? जाइत है अपने भाई भौजाई लगे, दुई रोटी खा के परी रहब। जाइत है कुछ काम धाम करब, चार पैसा हाथे में रही, भाई भौजाई लगे कटी जाई। जाओ बहिनी, तहार तो भाई वो एगो समझदार बाटे, तुहें राख लिहे, हमरे तो भाई हरमिया में बहुत कोरही हैं। अरे तो ललका जीजी कहाँ तोहरे ऊपर भीजत है कि तुहें नैहरे जाए क है? हम्मे तो ऐसने मर्द कानो। जाओ भली भाई बियाह हुआ कैले हो दूसर। जाओ ललका जीजी निहाई तू मने काहे हम दूसर बियाह करब हो? वो हमें में के ना आई होई। काट लेबे ऐसा हम आपन। दादा तोहरे कम ना कली है। हाँ तो ना रहे। ठीक है ललका जीजी, हम चली थे, जौन कुछ हमसे गलती वलती होई माफ कर दिहो। तोहरे असरा कि दादा तू हमें बताए हमारा आँख खुला। और का हम घर बसावे में की होई, उजारे वाली में की ना आई। तो जाई था ललका जीजी। हाँ, चली जाओ, अब लौट उठ का आयो ना, का करबू ऐसने मर्दे पर? और का दादा? खूब गठान हम। दे दिए होती बुजरो गुल बिहवा सड़िया घरी पहन के चली गई होई तो काहे इतना बात बगदत? अरे भौजी, कहूँ दखिनहिया देखी हुआ देखाए नाई परत ही। जाओ देवरू, तू है नाई जान पायो दादा, पहुँची हुई है वो हुआँ, नाग ही गए हुई है सराद पार। दादा वो नकचरात हुई अपने नैहरिया का, का करबो मन है, जाती तो जाए दे, तू नहीं जाने मन कहलिया कैसे नहीं। अब गई फैलारिया बतुआ। जाए दो भौजी, हम ऐसने मेहरारू कामे नाई है, तू हमार इतनी नीक भौजाई है, दुइ कौर देबू हमार कटी जाई। वह हमहू कहे वाली रहन देवरू, दुइ कौर से मतलब तुहे रही, अपन खाए के बैठा रहो, का करे खाए। तब भौजी, दुइ कौर खाए का अपन दिन भर यार बाहर डोला रहा, टहरब घूमब, तोहरे अस नीक भौजाई हमें मिले रही, हमार कुल देखी हैं, संभरी हैं। हाँ, हाँ, देवरू, हम तोहार कुल संभार लेब।